हाँ तो भैया बहनी लोग, अमीर और गरीब बहू के अगला भाग आइ गएन आप सबकी ताईं लइके। तो चला देखत जा कहानी के दूसरा भाग और आनंद लियत जा। टिड़िन टिड़िन। बूढ़ा मीजइ पतोहिया के दादा, बूढ़ा मीजइ पतोहिया के। अरे सेवा करइ पतोहिया के दादा, सेवा करइ पतोहिया के। बूढ़ा मीजइ पतोहिया के गोड़वा, गोड़वा मीजइ पतोहिया के बूढ़ा, गोड़वा मीजइ पतोहिया के। कहइ पतोहिया मोरा गोड़वा दबाई दा, गोड़वा दबाई दा हो, गोड़वा दबाई दा। कहइ पतोहिया मोरा हथवा दबाई दा, हथवा दबाई दा हो, हथवा दबाई दा। कहइ पतोहिया मोरा गोड़वा दबाई दा, गोड़वा दबाई दा, मोरा हथवा दबाई दा। अरे हम तउ कही एकर गटई दबाई दा, बूढ़ा मीजइ पतोहिया के दादा, गोड़वा मीजइ पतोहिया के। अरे बूढ़ा, तिनकी ताकत लगाए के मीजा, का सुहुरावत हयू? अब्बे खाए कहि दिया त चार थरिया चाप के बैठ जात हयू। अउ मीजा ताईं तोहरे ताकतिये नाहीं लागत बिया। अरे दुलहिन, आज सबेरवे से कुछ खाए कहाँ हई? हेलुआ बनाए रहन, कहिउ हेलुआ पूड़ी बनाई दिया, हेलुआ पूड़ी बनाए रहन। आ तू बैठिउ कुल खाए गइउ, एक्को बचउबे नाहीं किहिउ त काउ खाई हम? अरे बूढ़ा, सुखै भात सुखै रोटी खाइ लियथु तोहार पेट झरै लागत है। कहूँ हेलुआ पूड़ी खाइ लेबू तब तो और तोहार पेट खराब होइ जाए। का हेलुआ पूड़ी खाबू बुढ़ाई दाएं, पेट खराब होइ जाए। यही के मारे तोहरी ताईं नाय बचायन। अउ वैसे बूढ़ा, अब हमरी वारी एक महीना तोहार पूर होइ गवा। आज से जाए के बा तुहे छोटकी के वारी, वही छोटकी के वारी जायु, तब वही खायु, काउ अब काउ खाबू? आ सुना बूढ़ा, हमरे वरिया रहिउ त कम से कम पेट भरे के खाए पाए जात रहिउ, चाहे सुखै भातवै खात रहिउ, चाहे सुखै रोटियै खात रहिउ। अब बिहान से अपने छोटकी बेटवा के वारी जाबू, अब ऐसे सूखे पेट रहबू उपासे, तब पता चले। जब उन्हन का खुदे नाहीं खाए काटत, त तुहे का खवइहैं बूढ़ा? त बड़की दुलहिन, हमका यही वरिया रहै दिया। उन्हन बेचारे खुदे गरीब हैं, उन्हन का लड़के बच्चे खुदे नाहीं खाए पउते पेट भर के, त हमका कैसे खवइहैं? हम जाई उन्हन के और परेशानी बढ़ावे? का करे, उन्हन के मुसीबत ज्यादा करती है दुलहिन, यही वरिया नीके बेकारे हमका राखे रहा। ए बूढ़ा टूढ़ा, परेशानी बढ़ै केहू का, आ या ना बढ़ै, ओका हम ठेका नाय लेहे हई, जानिउ कि नाय? अरे वसरी लागी बा, त वसरी बराबर चले। जब फैसला भा बा कि एक महीना हमरे में रहबू, एक महीना छोटका के हमार रहबू, तब हमार एक महीना पूर भा, अब आज से जा अपने छोटका के वारी, जानी कि नाय? चला उठा बूढ़ा, निकला, निकला, हमरी वारी पूर होइगा, अब जा, जा अपने छोटकी के वारी रहा, खसका। अरे बड़की दुलहिन जिन भगावा, नीके बेकारे हमका यहीं राखे रहा। वैसे जवन जवन कहा तू तवन तवन करी थी कि नाय करी थी? हाँ, तब तू रहाई दिया बूढ़ा, हमने खिया करे का। हमार नौकरानी खुदे बिहान से चली आए। हाँ, जा भाग बुढ़िया, जा अपने छोटकी पतोह के वारी। रहाई दिया बड़की दुलहिन, ना पठावा छोटकी के वारिया। नहीं अम्मा जी, चला आप हमरे वारी, आज से आपका सारी जिम्मेदारी हमारी। आपका सेवा पाती करे के, आपका देखभाल करे के, आपका खवावे पियावे के सारी जिम्मेदारी आज से हमारी बाटे। आप टेंशन ना लिया अम्मा, चला, जौन भगवान हमें देहे हैं नून रोटी, जौन हमरे आटे जुरे तुहे खवाउब, और जितना हमसे होइ सके अम्मा तोहार सेवा पाती करब। चला अम्मा उठा, निसंकोच उठा। लेकिन दुलहिन, तोहरे खुदे एतनी खर्चा बाटे, कमाही कुछ हइये नाई ना, हमहू चली परेशानी बढ़ावे, चली भार बने तोहरे ऊपर। ऐसे जिन कहा अम्मा, महतारी बाप बच्चन के ऊपर कभो भार नाय होते। अब सारी जिंदगी हमरे सबका जियाई खवाई, अब आज तोहार बुढ़ापा आए के बा, तोहे सहारे के जरूरत बा, तोहार सेवा पाती करे के जरूरत बा, तो तू हमरे सबके ऊपर बोझ होई गयू। कभो ना अम्मा। चला अम्मा, तू टेंशन ना लिया, हमसे जितना होई से परे तोहार तन मन से सेवा पाती करब। अरे हमारी माई हो, तन मन से सेवा पाती हुए। अरे दादा रे दादा, खाए के हटतई नाई ना, तन मन से सेवा पाती हुए। देखत है बहिनी, हमरे एतना धन संपत्ति बा, एतना रुपया पैसा बाटे, एतना हमरे नौकर चाकर सब लागा है बहिनी, तबन तो हमरे घरे देखा तू कौनो चीज की कमी हइये नाई ना, तबन बूढ़ा हरदम भिलभिलाती रहती रही ही। इनके कुछ अटतई जुरत नाई ना, तबन जाती है बूढ़ा जुड़ुआवे। बहुत उछरती है बहिनी, सेवा पाती करब, जवन जुटे आरे आटे जुड़े खवाउब। का खवाइए बहिनी, खुद का खाए कटता ही नाहीं ना, बूढ़ा खवाइए का जानी कहाँ से। हम तो जानती नहीं बहिनी, आज जाती है बूढ़ा, बिहाने ना भाग के आई त कहियो। पेट भर के खाए के न पइहे बहिनी त भाग के ना आई है। आपन भरोसे ना बूढ़ा चली आई, बूढ़ा खवाए पियाए के सेवा पाती करे। देखत हऊ छोटकी दुलहिन, देखत हऊ बड़का कैसे कहती है। रहै दिया दुलहिन, इनहीं किहाँ परी रही नीके बेकारे, चाहे मार के दइहे, चाहे गरिया के दइहे, कम से कम दूनो जुनिया पेट भर के खवावा त खाबे। हैं? ए अम्मा, जे जवन कहत हुए वैसे कहै दिया। तू ये सका जाना कि कान हमार बहिर होइ गबा, कुछ हम सुनती नाय हई। तू चुप मार के चला हमरी बारी, तुहैं कौनो प्रकार का तकलीफ होए अम्मा, तब ओकर जिम्मेदारी हमारी हुए। अम्मा, हमरे उतना सुख सुविधा तो नाय ना, लेकिन वादा करत हई तुमसे अम्मा कि हम अपने हिसाब से तुहैं कौनो प्रकार के कष्ट ना हुए देबे। अच्छा ठीक बा दुलहिन, जब इतनी जिद करती हऊ तो चला, आवा चली तोहरन किहाँ। चला तो हई दुलहिन, लेकिन जस तोहरे घर के स्थिति हुए देखब, न हुए तो चली आउब, इनहीं किहाँ फिर से लौट आउब। वैसे तो अम्मा हम ई नौबत ना आवे देब, लेकिन भगवान जाने, तोहार जस मर्जी तस किहो। अरे, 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 ई का दुलहिन? हमका तू कनिया लइके चलती है? तब का भवा अम्मा? आखिर तुहू तो अपने बेटवा के ऐसे गोदिया में लइके खेलावती रहू पहिलवा। तब अब का तोहार लड़का तुमका गोदी में नाहीं खेलाए सकते? बतावा अम्मा, बतावा। अरे हमार छोटकी दुलहिन जुग जुग जिया, भगवान तुहे बनाए रहे, तोहार जोड़ी अमर रहे, सदा सुहागिन रहा, बाल बच्चे तोहार सुखी रहे। हमरा तो विश्वास ही नाहीं होत बा दुलहिन कि हमार पतोह हमका अपने गोदी में उठाए बाय। ये अम्मा, मारा हमरे मुड़वा में चट्टा से, अब तुहे पता चली जाए कि सपना देखत हऊ कि हकीकत हुए। अरे दुलहिन, मरइन के हुए तो हम अपने मुड़वा में मार के चेक करब कि तोहरे मुड़वा में कैसे चेक पता चले। वैसे दुलहिन, बहुत दिन के बाद आज हमरे चेहरा पे मुस्कान आई बाटे, उहो तोहरी जाती। अरे मोरी मैया हो मैया रे, मोरे बपैया, घोड़ैया लाद के लइके जाती हैं, मारे सानमा। अरे बहिनी, नाय जानतिउ, नवा नवा धोबी कथरी में साबुन लगावा थीन, हाँ। जानती है बहिनी, आज पहिले दिन जाती है बूढ़ा के लइके, वही के मारा बहुत उछरती है। जहाँ लइके गई, दुइ चार दिन बुढ़िया के बनाइन खवाइन, कपड़ा लत्ता बुढ़िया के छांटिन, तहाँ देखा सारा ई प्यार दुलार सब खतम होइ जाए। तब जैसे हम बुढ़िया से झाड़ू लगवावत हई, बर्तन मंजवावत हई, कपड़ा छटावत रहन, सारा काम करवावत रहन बहिनी, वैसे एनहु शुरू कइ देइहैं करावै का। का हुआँ बैठा के ना खवइहैं बूढ़ा का। हाँ, हमका देखत हैं बहिनी त शान बघारत हैं कि ल्या, मैं तो अपनी बुढ़िया को बहुत मानती हूँ, बाकी कमई नहीं जानती हूँ कि हमार देवरानी अपने हमरे बुढ़िया के केतनी सेवा करेगी। सेवा नहीं बहिनी, फेवा करेगी। देखू बहिनी, लतियाएगी, लतियाएगी, घरा लइके जाएगी तब। चला बहिनी, लइके जाती हैं बड़े शान मा, हमहू देखब केतना खवावती हैं बूढ़ा, केतना सेवा करती हैं। ना बुढ़िया खवाई बिना मार डाई त खही वही लागे। हाँ। एक बात पूछती हूँ, बताओ न सासू जी, छिपाओ न सासू जी, क्या बहू बेटी जैसी नहीं? एक बात पूछती हूँ, बताओ न सासू जी, छिपाओ न सासू जी, क्या बहू बेटी जैसी नहीं? आई थी पहली बार तो रौनक सी छाई थी, आई थी पहली बार तो रौनक सी छाई थी। दिन बीत गए बरसों, क्यों लगती पराई सी? दिन बीत गए बरसों, क्यों लगती पराई सी? ना मयके में ना ससुराल में हक मेरा सासू जी, हक मेरा सासू जी, क्या बहू बेटी जैसी नहीं? ना मयके में ना ससुराल में हक मेरा सासू जी, हक मेरा सासू जी, क्या बहू बेटी जैसी नहीं, क्या बहू बेटी जैसी नहीं? एक बात पूछती हूँ, बताओ न सासू जी, छिपाओ न सासू जी, क्या बहू बेटी जैसी नहीं? अरे हमार छोटकी दुलहिन, काहे नाय पतोह बिटिया खान होतिन? अरे हम तो कही थी कि पतोह बिटिया ले ज्यादा बढ़ के हुआ थिन। काहे से दुलहिन, बिटिया तो कुछ दिन की ताई महतारी के साथे रहा थिन, लेकिन पतोह, पतोह तो जब से आइ जाथिन तब से जीवन पर्यंत जबले सास ससुर के सांसा चलत है तबले पतोह अपने सास ससुर के सेवा कराथिन। हम तब दुलहिन तोहरे दूनो जनी का अपने बिटिया से ज्यादा बढ़ के मानी थी। अब तू सब जनी हमका मानत जानत हू कि नाय मानतू जनतू, एका भगवान ही जाने। ए अम्मा, जब से हम आवत जात हई तब से कहियो हमरे सेवा मा कौनो कमी पाए हयू? नाही, नाही दुलहिन, जबले तू एकमा रही तबले तोहरे सेवा भाव मा कौनो कमी नाही रही, लेकिन ई हमार बड़की पतोहिया बड़ी जलन खट्टी बाटे। इहे अगुआई के अलगे होई गए, हमका तुमसे दूर कई दिहिस। और हमहू सोचेन दुलहिन कि तोहरे घरे ज्यादा गरीबता बाटे, कौन बेटउआ हमार कौनो नौकरी सौकरी करबे नाई करत, वह मजूरी धतूरी कई के तोहरे सबके जियावत खवावत बा, त हम काव करे तोहरे सबके परेशानी बढ़ावे आई। यही के मारे बड़किन के वारी रहत रहन है, लेकिन हमार बड़की पतोह दुलहिन बहुत अच्छा आलीबाज मेहरारू बा। हे भगवान, हमार बड़की दुलहिन जस हमरे साथे करे हैं, सात जनम का दुश्मनो न वस केहू साथे करे। अरे छोटकी दुलहिन, बस करा, रहइ दिया। कब्बे से झारत बांधत है, मूड़ मींजत है, अब रहइ दिया। केतना सेवा करबू? जब से तोहरे घरे आए है, संझा सबेरे दुपहरे बिना मींजे खूंदे हमका तू बैठितू नाय। अच्छा अम्मा, हे लावा, तिनची गोड़वा दबाई दी, तब वही लागे जाई। अरे रहइ न दिया तू दुलहिन, का हुआ, कहूँ हर जोतई गए रहन, हमार गोड़वा पिराई लागे। दिन भर तो ही खटिया बैठाए रहा तू, हमका उठाई नाय दिया तू, ना कुछ कराई दिया, तब का गोड़ पिराए? अरे अम्मा, आप पुरनिया भई हईन, अब पुरनिया सास का सेवा करब पतोहू का फर्ज हुए, तब अम्मा हम अपन फर्ज वो न पूरा करी। हे लावा अम्मा, मीरे दिया। अच्छा लिया दुलहिन लिया, जब ना माने तो उठाना लिया, तिनची दबाई दिया। सास ससुर की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। सास ससुर की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। सेवा करोगे इनकी, पुण्य मिलेगा, चमके भाग जी। सेवा करोगे इनकी, पुण्य मिलेगा, चमके भाग जी। दूर होंगे दुख दलिद्दर, होगी जिंदगी खुशहाल की। पुण्य का काम यही है, पुण्य का काम यही है। दूर होंगे दुख दलिद्दर, जिंदगी होगी खुशहाल। अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। त जानी भैया बहनी दीदी लोग, सास ससुर के सेवा करे से बड़ा पुण्य मिलत है। अरे हे दुलहिन, पहिले हमार बात सुना। सुना दुलहिन, सास ससुर के सेवा करे से पतोह का तब पुण्य मिलत है, जब सास ससुर वही लायक हुआए, सेवा करे लायक हुआए। कुछ सास ससुर पतोहुन की ताई दुश्मन होई जात है, दुश्मन। बिटियन का अलग भाव से देखिहैं और पतोहुन का अलग भाव से देखिहैं। हम तो कही थी कि जितना प्यार दुलार बिटियवा के दिए, उतना प्यार दुलार पतोहिया के दिए के चाही। जब सास अपने पतोह खान मनिहैं, तब कैसे ना पतोह अपने सास ससुर के सेवा करे? हाँ अम्मा, सही कहत हऊ। जैसे आप हईन, कभो ऐसा लगबे नाय करत अम्मा कि आप हमार सास हुए। आप तो हमरे माई से ज्यादा बढ़ के हमका माना जाना थी। जब से आए है अम्मा, ना कभो खाए पिए के ताई रोके टोके है, ना कौनो टहले के ताई बोले है। हाँ, कभो कौनो गलती होई जात है तो प्यार से समझाए दिया थू कि देखा दुलहिन, यस ना यस करा, ई चीज नुकसान हुअत बा, एका संभाल के चलावा। सब चीज अम्मा बताए दिया थू, और सब चीज हम तोहार मानी थी। माने है कि ना अम्मा, बतावा? अरे हमार छोटकी दुलहिन, माना थू हमार बतिया, तबे ना हम तुहका मानी थी। हाँ अम्मा, उ तो हइये बात है, तबे ना कहा जात है कि एक्के हाथे हथौड़ी नाय बाजत। जब सास पतोह का मानिहैं तो पतोहिया सास का माने, और पतोहिया सास का माने तो सासो पतोहिया का मानिहैं। हाँ, और का छोटकी दुलहिन। अच्छा बैठा अम्मा, आ गया ना। ला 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 ला। देखत हऊ बहिनी, हमार छोटकी पतोह एकदम जीव दइ दिया थे हमरी ताई। एतना सेवा हमार करती बा जब से हम आए हैं कि जौने जवाब ना। हे अम्मा, हना लिया, फरा बनाए है। अरे दुलहिन, कलिहै तुमसे कहत रहे ना, तू फरा बनाई दियो हमरी ताई। हे अम्मा, कहिए से हम उर्द उर्द दर के अ बीन पछोर के डिब्बा में भर के धई देहे रहन। हम कहन जब अम्मा हमरी वरी अइहैं तब वही लागे फरा वरा बनाउब। तब कलिहा तू कही अम्मा, त आज हम बनाई डाराए। हे अम्मा, बढ़िया देसी हींग डाए है, और हरियर मिर्चा काट के डाए ही, हरियर धनिया डाए ही और सेंधा नून डाए ही। एकदम बहुत है फायदेमंद फरा बने ही, तिनचौ नुकसान ना दे तुहका। लिया अम्मा खा। अच्छा हे अम्मा, हम जात हई खेते और यही दुआरे बैठी रही हूँ। ठीक बा दुलहिन, जा। चला बहिनी, अम्मा हमरे आई गई, तिनची दुआरे मोहरे बैठी रहत हिन, जान ले हमरे घर मा रौनक ही भई रहत है। नाहीं बहिनी, हमार दुआर मोहर एकदम सुनसान भवा रहत रहा। सही बात बा बहिनी, कि तो गेद गेदहरा से घर मा रौनक ही रहत है, कि तो पुरनिया मनई से घर मा रौनक ही रहत है। नाहीं बहिनी, घर दुआर एकदम बिराना लागत है। आह, आह, अरे बहिनी, बहुतै मजेदार फरा बनाए बा हमार पतोहिया। खाए के बहिनी जियरा हरियर होई गवा। का बताई बहिनी, बड़की पतोहिया खिया अपने रहत रहन है, कई रोज कहन कि दुलहिन हमका एक दिन फरवा बनाए के खवाई दिया, फरवा बनाए के खवाई दिया, और न बनावा तो लाई दिया दलिया वलिया उड़दा के, हमहिन बनाई ली, चौरा उरा पिसाई दिया। लेकिन जब कहा हमार पतोहिया सुने हुए, एक महीना रहन ओकरे खिया बहिनी, तरस के रह गयन कुल चीज खाए का। हम तो कही बहिनी कि हमार बड़की पतोहिया धनाइत बाटे, ओकरे रुपया पैसा बा लहौले, अपन नीक नीक चीज बनाए, नीक नीक खवाए हमका। तवन बहिनी उ तो हमका खाए बिना तरसाए लिहे रही। हम सोचत रहन बहिनी कि हमरे छोटकी पतोहिया के गरीबता बाटे, ज्यादा रुपया पैसा हइये नाहीं ना, खुदे परेशानी में रहत बिया, हमका काव खवाए पाए। तवन बहिनी जवन जवन हम सोचे नाहीं रहन, तवन तवन हमार पतोहिया हमका बनाए खवाए दियत बिया। यह जान लिया बहिनी, रोज एक ना एक आइटम हमार पतोह बनावत हमरी ताई। कहियो फरा, कहियो गुलगुला, कहियो पकौड़ी, कहियो कचौड़ी, कहियो पना, और चाउमीन वाउमीन कुल बने बने हमें खवावत है। सही बा बहिनी, सही बात कहा बाटे कि धन से मनई ना अमीर हुअत है, मन से अमीर हुअत है। रुपया से जेकरे ढेर के रुपया रहे बहिनी, ओकर करेजा न फैलहर रहे, तो वही रुपया कौनो मतलब बा? और बहिनी जेकरे पैसा कमई रहे, लेकिन ओकर दिल फैलहर रहे, सबके प्रति ओकरे अंदर दया माया रहे और सेवा भाव रहे, वह जान लिया असली इंसान हुए। हम परख लिहन बहिनी, हमार बड़की पतोह धनाइत भले बाटे, लेकिन बहुत लालची बा। और रुपया पैसा भले खूब के बाटे, लेकिन ओकरे अंदर सेवा भाव तंचौ नाई न। बतावा, हम सासु रहन बहिनी, हमसे अपन गोड़ मिंजवावती रहिन। और हमार छोटकी पतोह जब से आई बहिनी, बिना हमार हाथ गोड़ मिंजे सोवती नाई। देखू बहिनी, केतना अंतर बा दोनों मिला में। फरा वरा तो खाई लिहन बहिनी, अब यही खटिया बैठे बैठे करवाई काव करी। पतोहिया गई बा खेते बहिनी, लावा हम झड़ुइये वड़ुइये लगाई ली, दुआर मोहार बहार ली। आई हाँ बहिनी, बड़की खिया रहत रहन, झरतिन बहारत रहन, वैसे एनहु खिया झार बहार दी। लाखों में एक पौले बानी हम बहू रानी, लाखों में एक पौले बानी हम बहू रानी। आही रे मोरी मैया, अरे अम्मा, ई काव करत हई ना आप? अरे दुलहिन, बड़ी जल्दी लौटी आउ खेतवा से। अरे अम्मा, हम टोकरिया लई जाके भुलाई गई रहन है, जात रहन वही बकरिया ताई दुई मुट्ठी हरियरा लावे। उ तो अच्छा भवा हम टोकरिया भुलाई गए, नहीं त न आए होइत न तुहे देखे होइत झाड़ू लगावत। हे लावा अम्मा, हमें दिया झाड़ू वाड़ू, आपका के कही झड़ुइया लगावे का? अरे त का भवा दुलहिन, दिन भर बैठिन रही थी, तिनची झाड़ी बहारी ली। वैसे तू दिन भर कुल टहलिन करत ही रहा थी, वैसे थकी रहा थी, तिनची हमहिन बहार दियब त का होई जाए? नाही अम्मा, भगवान हमरे अबहीं इतना ताकत देहे हैं, इतना जोर जांगर देहे हैं कि घर का सारा काम हम कर सकी थी। अब बतावा, सास से हम चलबे झाड़ू लगवाउब? दिया अम्मा, दिया, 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 झाड़ू हमका दिया। चल, आप बैठा, चला आराम करा। देखत है बहिनी, आज हमरे छोटकी पतोह के बात सुन के हमार आँख भरी आई। कहाँ हमार बड़की पतोह हमका मारी मारी हमसे झाड़ू लगवावती रही, डांटी डांटी। अब कहाँ हमार छोटकी पतोह हमका झाड़ू छुअत देख लीस त तुरंत छुअरी लियत बिया। आखिर केतना अंतर बा दुनौ मा। अरे अम्मा जी, आप रोवै काहे लागिन? अरे हमार छोटकी दुलहिन, आज हमका तोहरे रूप मा हमार बिटिया देखाई परी गए, वही से हमरे अखिया मा आंसू आइ गए हमार बहू रानी। जिन रोवा अम्मा जी, जब तक हमार सांस चले तब तक हम आपके बिटिया बन के सेवा करब। चला अम्मा, चला बैठा खटिया पे आराम करा, अब हम झाड़ बहार लिया। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, ई परियम देखा बहिनी सास पतोह काय। अरे बहिनी, अबहीं दुइये चार दिन बीता बा ना, तब ज्यादा प्रेम उमड़त बा सास पतोह मा। बस बीते दिया 10-12 दिन ना, तब देखियो, तब खुदे दखिनाही बुढ़िया से झाड़ू लगवाए, आ मारी मारी बर्तन मंजवाए। हमसे ज्यादा खराब हालत ना कई दिहिस, त हमार नाव बदल दिहु सब जनी। हम तो औतिन रहबे इनके पूरी जासूसी लिए। हाँ, जौन बहुत बाहबाही करती है ना, हमहू देखित केतनी सेवा करती है अपने सासू रानी का। अरे मोरी माई हो, लाखों मइया का पउले बानी हम बहू रानी, बुढ़ंचा टुढ़ंचा नाही त हमरी ताई कहियाउ नाई गई, छोटकी ताई गवनई गावती हैं। बतावा बहिनी, हमार बड़का बेटवा सरकारी नौकरी करत बा, स्कूल का टीचर हुए, 80-90 हजार रुपया महीना पावत बा, मार रुपया ओकरे भरी बाटे। तवन बहिनी, हमार बड़की पतोह हमार कौनो कदरी नाय करती रही। एक महीना रहेन बहिनी, एक महीना में हमार नौ करम कई डराइस। आ इहे देखत हऊ बहिनी, हमार छोटका बेटवा खाली मजूरी करे जात है, और इहे मड़ई सड़ई धरे बा हमार छोटका बेटवा। न ढेर बहिनी घरे दुआर बना बा, न रुपये पैसा बा, तवन बहिनी हमार एतना खातिर भाव एनहन करत है, एतना सेवा करत है कि एकदम एतना खुशी हमें दे दियत है, हमार खुशी नाय मात बा। हमार पतोह बहिनी विश्वासत नाय, सबेरे उठते बहिनी तुरंत हमका उठाए दइहें, "अम्मा दतुन मंजन करा", दतुन पकड़ाए दइहें, वहरी मुँह धो के वहरी चट से चाय लाके दे दइहें, तुरंते नाश्ता बनाई दइहें, "अम्मा लिया खा।" खाए हुआ बहिनी, दोपहर हुआ भर में बहिनी दाल, भात, चटनी, चोखा, रोटी कुल बनाई के धई दइहें। शाम के बहिनी खाना खवाए के, बर्तन धोए के, हमार हाथ गोड़ खूब नीक के मींज मांज के, सेवा पाती कई के, तबे सोवत हमार पतोह। बतावा बहिनी, ये घोर कलजुग में एतनी नीक पतोह केहू के मिला थी? अभी है देखा बहिनी, दू ठो लड़िका उनके पढ़त लिखत हैं, आ हमारा रोज तबियत खराब रहत है, हमारा सुई दवाई करावे ताई हमार पतोह खेते खेते बहिनी सबके सरसों कटावे जात है, 250 रुपया एक दिन के मिलत है। और लइके अइहें बहिनी, पैसा हमरे हाथे धरिहें, कहिहें, "अम्मा लिया, तू घर के पुरखा पुरनिया हुआ, घर के मालकिन हुआ, तू पैसा धरे रहा, जब हमका काम लागे तो दिहियो।" राम जाने बहिनी, एतनी नीक पतोह पाए कि हमार जीवन धन्य होइ गवा। का बताई बहिनी, आज हमार पतोह कहत रही कि जाब अम्मा मजूरी, वैसे चली जाब बजारे, कुछ सर सामान लावे। का जानी हमार दुल्हनिया बजरिया चली गए, बड़ा लेट हुअत बा, बर्तन वर्तन ना माजे बा। दिना में बैठिन तो रही थी बहिनी, करबै काव करी थी। अब बड़की खिया तो रोजै माजती रहन। अब हमार छोटकी रहत है तो हमका मजई नाय दियत। आज बाई नाय, चलत हई हाली हाली मांज धोए बर्तनवा धई देबै। और जब छोटकी रहत तो बोलबो करत, धोए धई दियब तब बदियम बोल के काव करी। जाई हाली हाली मांज धोए धई दी, जबले आवे तबले छुट्टी पाई जाई। अकेली न बाजार जाया करो, नजर लग जाएगी, नजर लग जाएगी। हाँ, अकेले न बाजार जाया करो, नजर लग जाएगी, नजर लग जाएगी। अरे बहिनी, ई सब जेकरी ताय होए वकरी ताय। हमरे सबका तो बहिनी दिन रात यही खेते में धान काटा, गेहूं काटा, सरसों काटा, सरसों पीटा, गेहूं दावा, और बजारे जा, सर सामान खरीद के लावा, लड़कन का स्कूले जा, दिन रात बहिनी घामे सीतिम बीतत है। हमरे सबके आगे पीछे के जाए? हम सब बहिनी काम काजी मेहनती मेहरारू है गाँव देस के, ई सब बहिनी हमरे सबके ऊपर नाय सूट करा। हाँ बहिनी, रहिया में आवत रहन ना, वही बाजत रहा, वही सुनत सुनत आवत रहन ना, तो वह बहिनी हमरे जबानिया पे से बाजै लाग। और नाहीं बहिनी हमरे कहाँ कवन मोबाइल बा कि कौनो टेप रिकॉर्ड बा, न बाजा बा, न टीवी बा। का जानी कहाँ गई अम्मा हमरे, नाय देखाती हैं, दुआरवा ना बैठी हैं। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, जा भगवान, हमार अम्मा बर्तन मांजती हैं। गजब परे बहिनी, केतना मिनहा कई के जाई थी कि अम्मा कुछ करा धरा ना करा, तब नाय मानती हमार अम्मा बर्तन मांजे लागी। बतावा अम्मा, ये अम्मा, ये का करत है ना? अरे दुलहिन, आइ गयू? आय अम्मा, काहे हमका शर्मिंदा करत है? बतावा, अगर ऐसे बर्तन मांजत आपका देख लिए केहू गाँव देश के मेहरारू, तो सब का सोचिहैं कि पतोहिया दुई कौर बुढ़िया खवावत है, तो उनसे बर्तन मंजवावत है। हमार केतनी बेइज्जती हुए अम्मा। अरे यहाँ जाए दिया तू दुलहिन, कवन भतार काटी का है? ए अम्मा, पहिले हाथ धोवा, यहरी आवत बताई। अरे धोवा दिया तू दुलहिन, दुई बर्तन बा, वही तुहू का जनी का बोलाइ लिहू झूठ है। अरे जेका जवन कहे खोए कहे दी। नाही अम्मा, चाहे केहू कुछ कहे चाहे ना कहे, लेकिन हम आपसे बर्तन ना मजवाउब। चला बैठा, चला देखा अम्मा तोहरी ताई काव लाए है। हे अम्मा, ले देखा तोहरी ताई काव लेके आए है। अरे दुलहिन, ई एतना फल फ्रूट तू का करे लेके आए है? ई सब तो बहुत महंगा होए। अरे अम्मा, वतना महंगा नाई ना, का तू से बढ़े के बाटे? लेकिन दुलहिन, एतना मेहनत से तू एक एक पैसा कमात हिउ, तब का करे झूठे एका कुल लावे लागी? दुई पैसा धरे रह तू अपने लड़कन बच्चन की ताई, पढ़ाई लिखाई ताई, अपने लड़कन का खवाउती पियउतू। अब हम तो पुरनिया मनई, हमार तो जाए वाली टाइम ही आवत बाटे, हमका फल फ्रूट खवाए के काव करबू? लड़कन के चिंता ना करे अम्मा, लड़कन के तो हम खवउबे पहिरउबे करब, लेकिन पहली जिम्मेदारी आप होए हमार, पहले आपका सेवा, ओकरे बाद हमारे लड़कन के, हमारे सबके जौन जरूरत बा। अम्मा, जितना हमसे होई सपरे, उतना हम मेहनत कइके, मजूरी कइके, चाहे जौन कइके तुहें खवाउब पहिराउब। आ इहे ना अम्मा, तोहरी ताई टॉनिक लाया है, च्यवनप्राश लाया है, आपन खायो ताकि तोहार हड्डी वड्डी मजबूत रहे। सिंकारा लाया है एक बोतल, सिंकारा उंकारा पीबू अम्मा, हड्डी वड्डी कुल जौन गोड़ वोड़ पिरात है ना, वो एक्कौ न पिराए। अरे हमार छोटकी दुलहिन, तोहार सेवा सत्कार देखि के हमार तो एकदम मन गदगद होई गवा। हम तो कभो सोचे नाई रहिन दुलहिन कि तू इतना गरीब होई के इतनी हमार सेवा, इतना हमार सत्कार करबू। सही कहा बा दुलहिन, रुपया से नाई केहू अमीर होत है, मन से अमीर होत है, मन से। जेके दिल अमीर बाटे, उहे जान लिया सच्चे मायने में अमीर होत है। अरे बड़की पतोहू के लगे अनहूत रुपया बा, रुपया पैसा से उनका बैंक भरा बा, और अपना 5-5 हजार के साड़ी पहिरा थी, लेकिन एक महीना उनके घरे रहन, एक दिन खचका लाग ग, हमार साड़ी फाट गए है। कहन दुलहिन एक ठो धोतिया लाई दिया 200-250 वाली, लेकिन जब कहा हमरी ताई साड़ी ले हुए, कहिन कि सुई धागा से सी लिया, उहे पहिरा, बुढ़ाई गयू का करबू नई धोती पहिर के। आ दुलहिन तोहरे घरे जैसे आयन, तू देखते भर मा हमार धोती बदलवाई दिहू, तुरंते आपन धोती दिहू हमका पहिरे के ताई, आ दूसरे दिन हम मजूरी कइके हमरी ताई नई धोती, दुई धोती खरीद के लइके आयू। बतावा, तोहार करेज केतना फैलहार बा। हे छोटकी दुलहिन, हम भगवान से इहे मनावत हई कि जल्दी से जल्दी भगवान तोहार गरीबी दूर कइ दिए, तोहरो घर दुआर बन जाए, तोहरो लड़के अच्छे से पढ़े लिखे लागे, और तुहू सुख सुविधा खुशी से आपन जिंदगी बितावा। हमरा भाग्य में जब लिखा हुए जौन कुछ है अम्मा, जब समय आई जाए तो मिलबे करे। ए दुलहिन, उ समय आइ गवा। हाँ ना लिया दुलहिन, ई हमार पुश्तैनी सोना हुए, एका हम गाड़ के धरे रहन, आ सोचे रहन कि जवन पतोह हमार सेवा करे, वही का हम देबै। आज हम तोहरी सेवा से प्रसन्न होइ गए दुलहिन, एका धई लिया, आ इहे बेच के आपन गरीबी दूर करा। अरे हमारी मैया हो मैया रे, मोरे बापा, एतना सोना, ई बुढ़िया कहाँ धरे रही? अरे मोरी माई हो माई, अब का करी बहिनी? हम तो बुढ़िया के बड़ा अनादर करे रहन, बुढ़िया के सोझे खाए के नाई देत रहन, बुढ़िया से बर्तन मंजावत रहन, बुढ़िया झाड़ू लगवावत रहन। अब बहिनी कौने मुँहे हम मंगबई करी बुढ़िया से? अरे मोरी माई, हम तो जानबूझ के अपने हाथे अपने गोड़े पे कुल्हाड़ी मार लिहन। अगर हमहू बुढ़िया के सेवा करे होइत, अच्छे से खवाए पियाए होइत बहिनी, तो आज बुढ़िया हमहू कुछ सोना चांदी दे दियत। एक तो बहिनी सोना चांदी वैसे इतना महंगी होई गई बाटे, अब का करी बहिनी, अब तो जौन होए के रहा होई गवा। लेकिन बहिनी जौन गलतियाँ हम किहन, उ गलतियाँ तोहरे सब जनी ना करत जायो। बाकी बहिनी वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक और चैनलवा के सब्सक्राइब कर लिया जायो।